यतना देर होइ गए, अबहीं तक हमार मोटकी बिटियावा देखाई नाई परिस। कह रहन बच्ची चली आओ, दमाद बाबू के लइके अपन हाली हाली हमार खेतवा बैठवाई लेती तो बड़ा नीक रहत। मनई मजदूर मिलते नाई हिन, यही से नात बात के बलावे के परत है। अब कौन नात बात, बिटिया दमाद हमार हुए और खेतवा हमार हुए तो कौन है? हाँ, घटत बढ़त तो बोरिया बोरिया भर के भेजवाई देइत है। वही मारे कुल के सोचन के अच्छा चलो, नमदा बिटियावा के बलाई ले, बैठवाई ले यहाँ हाली हाली। हमार बिटिया बड़ी फारवर्ड है धान गेहूं बैठावे में भैया बाबू लोग, यही मारे हम बलाई लिहन। लेकिन देखो अबहीं तक आई नाई, कहाँ रहि गई, इतना देर होई गए। अब तो हमरे मारे का टेंशन होए लाग दादा कि हमार बिटिया अबहीं तक आई नाई। कहत रही अम्मा निकरी हन, 2 घंटा ले होई गए, अबहीं तक नाई पहुँची। अरे कई किलोमीटर है, 20 किलोमीटर तो है, और इतना देर होई गए, कहाँ रहि गई हमार बच्ची? लाओ ना हो दुल्हनिया से कही के कि कह दी फिर से फोनवा लगाओ, देखी कहाँ पहुँची। हाँ, अब जानकारी होइ जाई। हाँ, नहीं कौनो दिक्कत उक्कत हुए रास्ता में तो कहिया अम्मा देखो हमार हलियो चाल नहीं लीही। दुल्हन, ए दुल्हन, दुल्हन हो। का हुआ अम्मा, का गोहरावत हियो? अरे दुल्हन तनी आवतियो, हया बहरवा बैठी हन खतवरिया कोरिया। तनी आवतियो, बिटिया के लगा फोनवा लगावती, पूछती कहाँ पहुँचिस, कहाँ नहीं पहुँचिस। हमरे बड़ा चिंता होत है। अरे बिटिया, एक तो चिंता होत है, और तो केहू के होत नाई है, तो बैठी रहो, बूढ़ा आवते होइहैं। अरे नाई हो दुल्हन, लगाई दे तनी, हमार चिंता मुक्त कइ दियो, कम से कम जान तो जाई कि हमार बिटिया कहाँ पहुँचिस। तनी आओ हरिया, लगाओ फोनवा। बुढ़ंची भतार काटी एकदम कचुआई के धई दिया ही। हरदम बिटिया, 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 बिटिया मारे ही जू कचुआई के धई दिया ही। हाँ, नाई कि ला सौकेरे पहुँच जाई। हरदम फोन, फोन, हरदम फोन। तनी भर दिया सबेर हुई, ए दुल्हन, फोनवा लगाओ, ए दुल्हन, फोनवा लगाओ। मना कहा तो फोनवा उठाई के पटक दिया ही। हाँ, नाई लड़वा से कूच दिया ही। ई बूढ़ा के जीव जुड़ाई जाए। का कहत है दुल्हन? मोबाइलिया लड़वा से कूच दिया ही? जाओ अम्मा, ई बुढ़ौती में न जाने तोहरे केतना सुनाई पड़त है। हम उ नाई कही थे कि लोढ़ा से कूच देई। हमार मतलब बाटे कि मसाला हाली हाली चली लोढ़ा से कूच के पीस देई। हम ई कहत रहन। अच्छा ठीक है दादा, चाहे जौन कहा, लेकिन हमरे बिटिया लगा फोनवा लगाओ। बलाए रहन कि हाली हाली खेतवा बैठवाए लेंगे साथे साथे। आ देखा अबहीं तक देखाई नाई परी बेचारी, का 2 घंटा होई गा निकरे, लेकिन अबहीं तक नाई पहुँची। फोनवा लगाओ, देखा कहाँ पहुँची। ठीक है दादा, सबर रखा, लगाई थे। अरे माई, फोन का जरूरत नाई है, नाव लियो अपने मटकी बिटियावा का, तोहार मटकी बिटियावा हाजिर होई गए। अरे हमार मटकी बिटियावा, अम्मा, अरे हमार मटकी बिटिया। अच्छा ई बता बिटिया, कैसे इतना देर होई गए? मारे चिंता कहीं सीन पसीना बह रहे हम पेड़ के नीचे। हाँ कि हमार बिटिया 2 घंटा होई गए निकरे, अबहीं तक पहुँची नाई, कहाँ रह गई हमार बच्चा? बड़ा चिंता होत रहा था, पतोहिया से कहन कि फोनवा लगाओ, अतौरी तू आई गई हमार बिटिया रानी, कहाँ रह गई रे इतना देर से? अरे अम्मा का करी, जानत हियो बारिश के मौसम है, आ साइकिलिया से आवे के रहा, मार पूरा रस्ता कचरे कचरा भय रहा, त कहूँ रुक के आवे के पड़े, कहूँ साइकिलिया बैठ के आवे के पड़े। अरे पूरा गउँवा ऐसे चाटे चाटा भा है, पानी से पानी, जानते हो कितना बरसत है। वही मारे अम्मा लेट होई गए, नहीं लेट नहीं हुआ, तबली कब्बे नहीं पहुँच गए हुआ तेन। आधा तोहर खेतवा बैठाए भए हुआ तेन। अब हमें खेत बारी के चिंता नहीं रह गए बहिनी, जब तू आई गई। और आज नहीं बैठावे के बाटे, बिहान, बिहान सौकेरे निकरा जाई खेत बैठावे। आओ बैठा, बैठा, तदी पानी दाना पियाओ। जीजा नमस्ते। खुश रहो, खुश रहो सरहज, और का हाल है? ठीक बा जीजा, जैसे छोड़ के गए रहे तैसे है। और बताओ अपने का हाल है? अब हमार कटत है, अभी देखो आए हम तोहरे के यहाँ धान बैठावे। बहुत नीक करे जीजा, जान चला आयो, कम से कम साथ रहबो तो धनवा हाली हाली बैठाई मिली। हाँ, ई बात है तो भाई, अब तोहार साथ रही तब धनवा तो हाली हाली बैठाई मिली। हे दुलहिन, ठाड़ी ना रहा हो, मुअक्का नाई बाटे। अब हाली हाली अपने बड़की नंदिया के गोड़वा छुई लियो, ले आओ कठरा में पनिया धोई के, आ गोड़वा धोई दियो, अपने नंदिया का धोई दियो। अब पानी दाना जाओ बनाओ, नाश्ता पानी कुल लेके आओ, दियो, हमार बिटिया दमाद खाए। भुखान होइहैं इतना देर से, जानत है 2 घंटा लाग बाटे इनके सबके आवे का है। तो मेहनत पानी लाग होई तो भूख प्यास भी बड़ा होई। जा, जा हाली से चूल्ह बारी दियो और खाना पानी धई दियो, सौकेरे बन जाए। हाँ, सौकेरे खाए के सौकेरे सूता जाई और फिर पछलहरवे जाए के एकदम धनवा बैठावे। कुल ठीक बा अम्मा, लेकिन ई बताओ कि पहिले नाश्ता पानी बनाई कि पहिले खाना पानी धई देई हुए? अरे दुलहिन, तू जैसे बात करत ही बौरहिया नियस, तोहर महतारी बाप जैसे कुछ समझा सिखाई भेजबे नहीं करे हूँ। अरे पहिले मेहमान आए हैं दुआरी पे, पहिले पानी दाना लइबो कि पहिले खानवे में बाझी जाबो? अरे नाश्ता पानी बनाए लाओ, खाना पानी ओकर बाद में बनाई हुआ अपन, उनका सबका पियाए खावा का डंड कई दिया, अपन हमसे बोला बतिया हमार मटकी बिटियावा बैठ के, ओकर बाद तू जा अपन चूल्ह बार के अपन बनाई खाना पानी आराम से। ई कही त है, जा हाली से लेके आओ नाश्ता पानी कुछ बनाई के। ठीक बाटे हो अम्मा, जाई था बनाई के लेके आई था। का करी बहिनी, एकदम कचुआई के धई देई। तनका कौनो कमवा कह दियो, त भाकुर यस मुँह फुलावेली। ठगाई देन बहिनी, ठगाई देन हम। हाँ, तोहरे सब काम कर। देखा गए रही, देख सुन नाई पाई। वो चमवा देख के लिया लाई जाए के, हैं, नहीं के। ना कहो, नाका करेन बियाह शादी, पछतावा हुआ, तभी हमार बेटवा कोनो बियाह शादी लायक नाई रहा। एक काम बूत नाई अपने आँखी में देखाई कि लाओ हाली हाली कई दिया अपने से। कुल पूछताछ का हरदम करिहैं, उस समय लगा ला। अच्छा जाए दिया अम्मा, अभी लड़कई बुद्धि है, कौन अभी बुद्धि है बाटे, धीरे धीरे होई जाई। का होई जाई दादा, जा रही जब से आई ही तब से, ए नहीं कहे, न कौनो सर न सहूर हुए, गलवे भर दिया खा चम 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 चम, बस कौनो सहूर नाई है करे धरे क, न कौनो तरीका मालूम है, कचाए जाइला बोलत बोलत। अच्छा चुपान रहा, होई जाए देव, घर के बात घर ही में रखा, नाई बा कहिए ये कि देखा दमदा आइस ना इज्जत ना भाव, अउते बुराई बिटिया से चालू होई गए। बैठाओ अपने दमाद दमाद के इज्जत भाव करो अम्मा, चुपाई मारे रहो। एकदम कचाई गए हनी या घर में रहत रहत, इतना काम करी थे, इतना काम करी थे नत्ती से ऊपर तक, लेकिन कौनो ना नाव ना नतीजा बुढ़ंची भतार काटी हमार करत। जब देखा तब सबसे बुराई करे चालू कर देता है। एकदम मारे ही हमारे जीव कचवाए के धई दे, चाहे हम कटैया काट के धई दे, तबो न न्याय निहर होई हमार। तऊ दहिजरा पुतवा गौना कराई के भाग परदेस, हम ही छुआरी के मरे जरे खत्ती, ई हमार सुंदरता उंदरता झरी जात बा एकदम काम करत करत। और तौरी बुराई सुनत सुनत हमारे जीव कचाई गए। अच्छा, ई बता भैया बाबू लोग, का हमारे जीव नाई करत है मर्दे के साथे रहे का? हमारो बहुत मन करत है, हमारो मन तरसता, लेकिन हमें बानी बानी घर में रखे हैं। है नाई के, सही में एकदम पछतावा हुआ था बियाह कई के, एक तो कम उम्र पे बियाह कई है, हमारी एकदम जिंदगी खराब हो गई। ई घर में दाल ही दाल हमारी बुढ़िया राखत ही, तनको हमें कौनो चीज का सुख नाई मिलत है, न घर का ही सुख मिलत है, न मर्दे के सुख मिलत है, न बाहर के सुख मिलत है। हम कहाँ जाई, हम का करी? ये जवानी हमार माझा ढील बाटे, केहू हमें छुए छिड़के वाला नाई है। बहुत परेशान है हम, बहुत परेशान है। कुंवारी रहन तब ठीक रहा, चार ठो लवंडा यार वार आगे पीछे दौड़त रहे हमरे, लेकिन केहू का हम लाइन नाई देत रहे। लेकिन अब बहुत होई गए, मर्दवा छोट छरिंदा भाई दहिजरू पूते चला गइन गौना कराई के परदेस, नाई सोचिन ला 2-4 महीना साथे रह के जाई। का हमार मन नाई करत है? हमारा मन करत है, लेकिन ठीक बाटे, अब हमहू का केहू लाइन देई ना तो हमहू राख लियब, का परेशान ना हुआ। हाँ, वही रहे अपन परदेस, परदेस में बिरा जाए। बहुत होइगा, फलानी बर्दाश्त नाई करी है। हाँ, राखी लिया बाप। आय, सरहज अबही तक सूती ही? या सरहज, सरहज हौ। का हुआ जीजा, का गहरावत हौ? ओ, मारे नींद के आवत रहा, अंगड़ाई छूटा करे दादा। का हुआ बताइबा? अरे हमार सरहज, अबही तक तू सूती हू, बाहर जाए के बाद धान बैठावे, तो वही मारे सोचन लाओ तुहें जगाई देई। बड़ा नीक करे जीजा, जन जगाई दी हौ। हाँ, नहीं तो वहर बूढ़ा कर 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 अब करे लगतीन, जब लेट होई जाता। चलो कम से कम तू तो हमरे बारे में सोचो। सोची तो बहुत कुछ है तोहरे बारे में, लेकिन तू हुई कि भइवे नहीं देती हो। का जीजा, तुम्हें हम भउआ नहीं देत? कबो कौनो कुछ कहे है जौन हम नहीं करें? ऐसे सढ़वाइन एक बात बताई, तू हयू बड़ी सुंदर यार, सही में। एकदम कही तो 100 में के एक पीस, एकदम नजाकत लागेली तू, बड़ी सुंदर लागेली हमें। सही में सरऊ गए हैं परदेस, बिराजत हिन अपने इतना सुंदर खूबसूरत मेहरारू के, एकदम चूतिए हैं चूतिए। कैसे तू रह पावत ही अकेले, हम ई नाई जान पाइत है दादा। ई जवानी में अकेले रहब, कितना तोहार दुश्वार हुअत होई, उ तो हमें पता है और कहू के नाई पता हो सकत है। अब का करी जीजा, अकेले ना रही तब, जब छोड़ के चला गई तब अब केकरे साथे रही? केहू तो नाई हमारे साथी बनत है, वह बाहर भागा है। अब बूढ़ा तो हरदम हमरे सीना पे चढ़ी रहत है, अही घर में घुट घुट के जीत है, हम जानित है ना। का हमें नाई कोनो चीज के मन करत? मन करत है, लेकिन मना दबाई के है, घर में रहित बाटे, ये जान लियो। ये मना कहत है कि कब घर आए छोड़ के भागी जाई। ने नाई सोचे चाही कि गौना कराए हैं तो ला 2-4 महीना रह के जाई, हमार मेहररुओ के कुछ अरमान हुई, लेकिन दहिजरू पूते भाग गई न जौन छोड़ के। बहुत अच्छा करी, बहुत अच्छा करी ने हमरे साथे। हमार कुल अरमान चकना चूर कई दिन मारी, चकना चूर। एक बात बताई हो सरहज, वैसे बुरा ना मानियो, हमें जान कुछ उनका सेटिंग बाटे सहरवा में, यही मारे वह सहरवा छोड़त ना हिन। और गौना कराए के भाग गइन, सोचिन हमरे महतारी के खाए बनाए वाली आई जाए और वहाँ हम आराम करब, मौज मस्ती करब सहर वाली से। हमें जान कुछ सेटअप है उनके, यही नाते वहाँ रुकत नाई है। पूरा हो जीजा, ऐसो हो सकत है? और का सरहज, ऐसे हुअत है, का हो सकत है? ऐसे हुअत है बड़े बड़े सहरवा में। अबे तू का जानत हो, गाँव में रह के कुछ नाई जान पाऊ, तू बउरही बनी हो। बहुत बहुत हुअत है, कुछ जान नाई पाइबू। कुल अंदरे अंदर का खिचड़ी पकावत हैं, हमरे सब मर्द वाले जान पाई, दूसर केहू नाई। आई रे मोरी मैया, यहाँ उनके हम धर्म पत्नी बन के उनके घर में उनके महतारी बाप के सेवा सत्कार करीत है, उनके माई के देखभाल करीत है, उनके घर संभारेन, और वह जाए के दूसरे मेहरारू के साथे ऊ कुल करत है जौन अपने पत्नी के साथे करे के चाही। और हम बेचारी बन के उनके घर में हैं, अपन कुल अरमान चकनाचूर चूर कई के, का हमें ना कौन चीज का मन करत है? दहिजरू पूत नहीं का, जैसन हमरे साथे करत है ना, तू घबराओ ना, वैसे बस्तर तोहरे साथे करब, बस्तर। यह मौका है चौका मारे का। अरे सड़वाइन, तुहें काव बताई, हम मोटकी से परेशान हन, ओकरे गदहिया में कौनो बतिये नाई बाटे, जितना तोहरे अस मेहरारून में है। लेकिन अब हम कैसे ढुआइत बाय, यह जानो। पूरे जीजा, हमरे में कुछ बात है? अरे सड़वाइन, तोहरे में बिना बतिये कुल, हम तो कही थे एक मौका हमें दे देती सड़वाइन, तब मजा आ जात। सच्ची हो जीजा? लेकिन दीदी ना जानी जाए तब का हुई? कुछ नाई हुई, मटकी सटकी जान ना पाई, गोबर ही एकदम। एक बार तू मौका तो दे के देखो, देखो तोहार जिंदगी हम स्वर्ग बनाए देब, स्वर्ग। तो चला जीजा, दिहन मौका तुम्हें। तब ठीक है, चलो आज धान बैठा है, वहीं कहूँ देख के मौका पे चौका मारा जाई। वैसे घरे तो होए नाई पाई भाई, हम रुक नाई पाई, तुहू नाई रुक पाइबो कि उ कुल मामला होए पावे, तो वही खेते में ही होए पाई, ठीक है? तो मौका पे चौका मारे के रही, तो वहीं खेते में मिला जाई हमहू तुहू, ठीक है? ठीक है हो जीजा जी। आओ हमारे रानी, तुम्हें हम अपने करेजवा में भर लेई तो एक बार। अरे हमारे राजा जी, जौन तुम्हें दीदी नहीं सुख दे पाई, तन तुम्हें हमसे मिली, तू परेशान ना रहो, ठीक बात है? तू बिल्कुल चिंता ना करो, सुख दिया के आज से हमारी गारंटी है। नहीं, आज हमसे तू खेते में मिलाओ, तब देखो कौन मेर हम तुम्हें सुख देइत है। ठीक है, उहो देखा जाई। इतना दिन से सोचत रहन कि अपने दिल का बात कह देई सरहा से, लेकिन कह नाई पावत रहन, डर लागत रहा। लेकिन आज दिल खोल के कह दियन जौन रहा हमरे दिल में, आ तू मानू गयू आखिर, आखिर तू आज हमार होई गयू। ई कवन खिचड़ी पकत है दोनों जनी में? ई देखो चाची का, आ बड़के फुफ्फा का। आई रे मोरी मैया रे दादा, मम्मी से तो कहे के पड़ी कि मम्मी हो, चाची फुफ्फा के गले लगाए के भेंटत रही, और कहत रही कि खेते में मिला, आ तुम्हें मौका देबे, और सुख देबे। ई सुख का हुआ? चली तो बाटे बड़की बुआ से कही था, तब वो नहीं बताइए कि ई सुख का हुआ। पहली बूंद पड़े धरती पे, महकल लागी अगनवा ना। पहली बूंद पड़े धरती पे, महकल लागी अगनवा ना। बड़ा नीक लागे आंगनवा ना, साजन मोर घरे अब अइहैं, बड़ा नीक लागी भवनवा ना। साजन मोर घरे अब अइहैं, बड़ा नीक लागी भवनवा ना। साजन मोर घरे अब अइहैं, बड़ा नीक लागी भवनवा ना। रिम झिम रिम झिम सावन बरसे, कोयल बोले पपीहा तरसे। जल भर जात कुअनवा ना, जल भर जात कुअनवा ना। पंख पसार मोर जब नचिहैं, तब घर अइहैं सजनवा ना। सुंदर सुंदर फूल खिलत हैं, भौरा उड़ उड़ हिलत मिलत हैं। जुगनू भए धियनवा ना, जुगनू भए धियनवा ना। राधा कृष्ण नाची नाची के देखत हइन सपनवा अरे सरहज, भल होसवाए दिहु दादा, हम तो भुलाइ गए रहेन ही नाचे गावे के चक्कर में। वैसे मौसम बहुत सुहाना है और वही में तुमको तो पाना है। चलाओ, चलो हाँ सरहज, चलाओ। बड़ा निक लागे अंगनवा ना। ऐसा अम्मा मजा आइ गए नाई, इतना नीक लागत है सही में। अच्छा करी जौन बलाए लिहू, अच्छो नाई लागत रहा, सोचत रहे लाओ चली के हम घूम टहर आई, लेकिन चलो खेत बैठौनी आइ के बहुते नीक बा दादा, ई बहाने नैहरवो घूम लियब, आ यही बहाने खेतवो तोहार बैठी जाई, डबल डबल काम होइ जाई नाई अम्मा। हाँ बहिनी, हमरो जियरा नाई लागत रहा, उही मारे बलाइ लिहन, कहन वैसे हमार खेतवो बैठ जाई, हमार बिटिया हमसे मिलू भेटाई ले, ढेर रोज होई के, मुँह लागत रहा तोहरे सबके बच्चा। ऐसा अम्मा देखियो, तोहरे दामाद बाबू के कितना नीक गनवा गावे के आवत रहे, सोचत रहन कि हमही के आवत है, वनहू के भला आवे लाग। अरे बहिनी, तोहरे साथे रह रह के सबे सीख जाई, तोहरे अंदर इतना हुनर है, का अपन हुनरिया सब में डाल दियली ना, सथवा रह रह के, वही मारे दामाद बाबू के आई कितना नीक गाना गावे का। ऐसा झिंकू बप्पा, आय, ई कहाँ चला गइन? अम्मा हो, इतना बरसत है, झिंकू बप्पा कहाँ चला गइन? देखाई नाई परत है। तू देखे हो का अम्मा, झिंकू बप्पा का कौनो ओर जात? अरे नाई बहिनी, ई तोहरे सब में तो बिजी हन, हमें नाई जान परा कि वे कहाँ चला गइन। का जाना बाथरूम वाथरूम गए हुए दादा, जानत है, पेशाब उसाब लाग होई गए हुए करे वारे, तू पीछे पड़ी रहत हो तम। वैसे सही में हो दीदी, हरदम तू पीछे पड़ी रहत हो जीजा के। तनी कम से कम कबो अकेलो छोड़ दिया करो, मर्दी मर्दा हुए, पर पेशाब लाग गए, और कुछ भी लाग गए, लेटरिन वेटरिन लाग गए, तो गए हुए करे धरे, तू हरदम चिंता में डूबी रहत हो उनके। सही कहती भौजी, छोड़े तो रही चाहे, लेकिन का करी, वे नाई रहला एक पल के लिए ना, तो हमार जियरा नाई लागत, वनही में से डूबी रही थे, जल्दी देख नाई लेब, तल्दी मन नाई लागी हमार, तनिका जीव नाई लागी। वही कुल के मारे हम नाई वन्ने छोड़ पाइत है, उनसे दिल से कनेक्शन जुड़ी गए। एक ठो मर्द मेहरारू के रिश्ता भेर नाई, उनसे हम बहुत प्रेम करी थे, बहुत ज्यादा प्रेम करी थे। तुहे का बताई भौजी, वन्ने एक दिन नाई देखी तो जैसे लागी का हैरान रहत है। यही से बहिनी, उनके बिना हम नाई रह पाई। हाँ, उनके बिना एक पल नाई जिया जाई हमसे। अच्छा दीदी, तू इतना प्यार करत ही जीजा से, तो का जीजा तोसे प्यार करत ही? और का है भौजी, इहू में कौनो शक बाटे? वह हमसे, हमन से बहुत प्रेम करा जात है एक दूसरे से। हाँ, ये जानो, राधा कृष्ण का जोड़ी हुए हमरे सबके। ना वह हमरे बिना रह सकत ही, ना हम उनके बिना रह सकत है। एक पल के लिए दूर चली जाएला, मटकी मटकी करे रहत हिन, तनको छोड़ती नाई। यही पूछा अम्मा के लगा नाई छोड़तीन, कहिला 2-4 रोज कती छोड़ दे, लेकिन नाई छोड़तीन। कहलिन मटकी तोरे बिना हम रही नाई पाई। उही कुल के हमहू सोच के चलो हमन मर्दा नाई रह पाई, तो हमहू नाई रुकम नैहरवा, हमहू नाई रुकते न भौजी, यही कुल के मारे। जब बहु मर्द के हमसे दूर नाई रह पावत हिन, तो का हम जाई दूर रहे, अच्छा नाई लागत है। मर्द के उदास कई के नैहरे बैठाओ। मम्मी, मम्मी, ई सुख का हुआ? ई का बाबू, सुख का हो? अरे सुख चैन, मने सुखी से रहे, खुश से रहे, और का हो? ये हुआ था सुख है। अरे नाई बुआ, दूसर कौनो सुख हुआ था है। आओ, मुक्का का हुआ? ई मुक्का हम नाई जान पाई थे, सुख नाई जान पाई थे। तोरे सब कहानी पढ़ो लिखो, कुल जान जाबो, लेकिन हम पढ़तो लिखतो हम तब्बो नाई जान पाई थे। ई कल्लू भैया, तू फालतू दिमाग ना लगावा करो, पढ़ाई में दिमाग लगावा करो ज्यादा। और तू यहाँ का करत है? तू हम घरे बैठा के आ रहे ना, किताब कापी दे के कि काम वाम पूरा कर लो घर के, स्कूल के, तो तू काहे यहाँ का करत है बच्चा? वो इतना झम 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 बरसात भीगत आए हैं। अरे मम्मी, अरे बुआ, एक ठो बात बताओ ना, उही मारे हम चला आए, हमरे दिमाग में उतलते नहीं रहा। का तोहरे दिमाग उतलते नाई रहा, बताइबा कल्लू बाऊ? अरे बुआ, मम्मी, आज हम जब उतर के आवत रही छता पर की, तब चाची और फूफा दूसरे के भेटे रही और कहत रही कि हमें छुक दे दियो और मुक्का दे दियो। तो हम कहनी छुक मुक्का का हुआ? चली बुआ से और मम्मी से पूछी। तो मम्मी बताओ छुक मुक्का का हुआ? सुख मुक्का? ई का कहत है कलुआ? अउ ई का कहत है भौजी से भेटे रही? अरे मोरी मैया, ऐसन तो कब्बो भय नाई है। आज कैसे भेट लीन हमार मर्दा, वो अपने सरहज का। दीदी हो, जोन हम सोची था तन तू सोचत ही का? सोची तो नाई बा, लेकिन बहिनी दिमागवा से उतरता नाई है। ई का कहत बाटे कलुआ? एकर दिमाग उमाग तो नाई खराब होई है? ई भौजी से काहे हमार मर्दा भेटी? वैसे, मटका बहिनी, एक ठो बात कही, लड़के कुछ भी हुए लेकिन झूठ तो नाई बोली है। बहिनी हो, हमें दामाद बाबू पे शक तो नाई है, लेकिन ई बेटवा, छोट लड़कवा का झूठ बोल के का मिली? हमें जानी कुछ देखिस ही तब आए के बतावत है। ठीक बात है, जब ऐसन बात है तो लाओ भौजिये से ना हुए पूछ लेई। हाँ, हाँ, पूछा, पूछा बहिनी, पूछा, का बात है आखिर, काहे बेटवा ऐसन कहत है? भौजी हो, यनहू नाई हइन, कहाँ चली गइन इनका दूनो जने? गोरहरकी बदमसवा का करैया ही, का करैया ही भतार काटी? अम्मा हो, शांत रहो, चार ठो मनई हइन खेतवा में, तो का चिल्लात है? शांत हो, पहिले गहराई का पता चले कि आखिर दूनो जने गए कहाँ। ए दीदी, हम तो कही था चलो, चलो देखा जाए इनका दूनो जने करत का है, तब कौनो कदम उठायो हो दीदी। सही कहत है बहिनी, समझदारी में यही में है, पहिले देख लिया जाए आँखी से, तब कौनो बात। अम्मा पहिले ही चिल्लाए लागेली, गुस्सा लागल अम्मा के ऊपर है, लेकिन का करी, पर जात हूँ महतारी, है नहीं का। चलो देखो पहिले का करत हिन दूनो जने, के जाने कौनो बतिये हुए गए हुए, कौनो कमवे से गए हुए, के जाने। हाँ, हाँ बहिनी, ठीक बात है। अब का करी, गुस्से के तौर में बोल देत है। जाना तू, सुगर ब्लड प्रेशर कुल हाई है हमार। आ तनिको इधर उधर के बात होइ जाला तो हैया होइ जाला। जौन अंट संट मुँह से निकलत है तौन निकरबे करत है। गुस्सा नहीं लागी, का तो पकड़ के भेटत रहिन। चलो बहिनी, देखी, देखी तबे कौनो नतीजा पे आइब है नहीं का। हाँ, हाँ, चलो अम्मा। अम्मा, बुआ, मम्मी, हम जानी तो उनके सब कहाँ गई। जब हम आवत रहन वहरिया से, तनिका दूनो जने हाथ में हाथ डाल के वही पंपी सेट के वरियन जात रहिन। वही वरिया गई मम्मी, वही वरिया। पूरा कल्लू बावन के दूनो जने के देखे हो। चलो, चलो बाबू, तो बताओ कौनी ओर गई, चलो। हाँ, हाँ, चलो बुआ, चलो बताई। अरे बाप रे बाप, ई सुकून त कब्बो मिला नाई रहा दादा, जितना तुम्हें अपने बाहों में भर के मिलत है। बताओ का चाही तुम्हें? जवन दे पाओ राजा। ओहो, अबही तक जीजा, अब होइगन राजा। हमार पाँचों का पाँचों अंगुरिया अब घिये में है, जान लियाओ। हमें राजकुमारी मिल गई, राजकुमारी रानी मिल गई हमें। अरे दादा रे दादा, मना कहते तुम्हें खाई जाई, कच्चा चबाई जाई। मटकी गदहिया में तो कौनो बात ना है जौन तोहरे में बाय। ठीक बा, जौन चाहबे तौन देबू ना? अरे जीजा, हमरा बड़ा लाज लागत है। आ का लजात है हमसे? हमसे ना लजाओ, यह जानो कि तोहार मर्द होई मर्द। और तू चिंता ना, जल्दी से हम मटकी के छोड़ देइत है, और तुम्हें आपन हम रनिया बनाई लेइत है। हम तोहार राजा, तू हमारा रनिया। ऐसे भी मटकी से हमारे जीव कचाई गा है, गदहिया का राखत राखत। ओकर तो हम पेट नाई भर पाइत है, हम यही में ताजुब रहित है। बताओ, हमार ओकर जोड़ी बिल्कुल जमते ना या, थरा थरा भर दे दियो खाए के, और मोटाए के चार बदर चाँड़ बने खाए। और तू कहाँ अपने शरीर का फिटनेस देखत हिउ? हाँ, कुल ओर से सुन्नर हइउ, चिकन हइउ, गजब लागेलिउ। तुहे चार मनई में ले जाब तो कहिए, "वाह, बनवारी के पत्नी के देखो, कितनी सुंदर लागत ही।" तू अपने मर्द के तलाक दे दियो, हम अपने मेहरारू के तलाक दे देइत है। और हमरे दूनो जनी यक होइ जाओ जात है, यक। तू रहे जीजा, हमसे बियाह करबो? मने कौनो झूठ बोली था का? गौवा समाजवा का कही कि वो देख अपने जीजावा से बियाह कैली ही, सब हमरे के ऊपर थूकी नहीं। आ जाए दे, हम तो कहता हमरे दूनो जने भागी जावा जाए गाँव घड़ी छोड़ के। हाँ, न तलाक न सलाक, न गाँव में रहा जाए न कि हमरे के ऊपर थूकी। का कहत है, मौका देख के कहियो फरार होइ जावा जाए। हाँ, अपन ही रहिया जगह रहे खोई। अरे ओ छिन्नका, काहे जरा पूत का भगवती माई कूदत है ना, आवत लइके जाए। इ ते का करत है अपने सरहजिया के सथवा? देखो बहिनी, देखियो, कहत रहे ना, ई गोरहरकी भतार काटी कुछ ना कुछ जरूर कांड करे हुई। अरे मर्दासी, मर्दासी, मर्दा भाग का परदेस, तब कौनो ना कौनो मर्द तो चाही ना। जीजवा के पटाई ली तली तलिनिया, भतार काटी भतरासिया। जीजवा के पटाई ली, देखो, जीजवा के बाहाँ में कैसे बैठी बाटी। जौन सोचत है ऐसन कुछ बात नाहीं है। ई तो हम आ रहन हम लौटे, तो यनहू यही रही, तो फिसल के हमरे ऊपर गिर परी। और कौनो बात नाहीं रे मोटकी, कौनो बात नाहीं, रुआउ ना ताई। हाँ, हाँ दीदी, ऐसन फुरे कौनो बात नाहीं है। उ सही में हम फिसल के उनके ऊपर गिर गएन, तो जीजा हमें थाम लिहिन, और कौनो बात नाहीं है दीदी, हम तोहरे मर्दे का नाहीं छकाए हन, उ तो उनके ऊपर हम गिर पड़े रहन, गिर, और कौनो बात नाहीं है। कचड़वा रहन, लद दना इनके बड़ा चुई पड़ेन। छी, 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 शरम नाहीं लागत है, ऐसे तोहरे दूनो जने का झूठा बुआला। सरेआम कुल देखात बाटे, कुल खुल्ला पड़ा है। और बाहों में बाहों भरी के चिबिट के तोहरे दूनो जने बैठा है। और तोहरे दूनो जने कहत है कि एक दूसरे के ऊपर गिर पड़ा है। ऐसन झूठ ना बोला जहाँ समय भरे के ना हुए, ठीक है? मने दूनो जने यक्के समय पे गायब भये है और कहत है गिर पड़े हैं, यक्के जगह ये दूनो जने का लौटे के रहा और यहर वहर नाहीं रहा, मर्द मेहरारू यक भये हो जो। शरम लिहाज कुल धोए धाए के पी गए हो, तनको लिहाज नाहीं लाग यक दूसरे का। ऐसन भगवान केहू का मर्द ना दिए, और ऐसन केहू के भगवान भौजाई ना दिए। छी, छी, तोबा, तोबा, थू ऐसन भौजाई पे, थू ऐसन जीजा पे, थू। अरे मोटकी, ते गलत ना समझ, ना समझते हमें गलत, हम गलत नाहीं हई रे, हम तुअर हई, तुअर रहब जिंदगी भर। अबही तो कहत रहे तू हमार हुअबो, अब इनका कैसे हुअबो जिंदगी भर? तू तो हमसे बियाह करे कहत रहे हो ना। पगलान उगलान है कि अपने मेहरारू का छोड़ दी? तोहसे तो तनी मजा लियत रहेन हम, मजा। लेकिन जब ऐसन बात है, हमार मेहरारू गुस्सात बाटी, हमार मेहरारू का नाई पसंद है, तब भागो हमरे बाहों से, भागो। हमार मेहरारू चाहे नीक है चाहे बेकार, हमार मेहरारू हमार मेहरारू हुए, हमार जान के टुकड़ा हुए, हमरे बच्चन के माई हुए, जिंदगी भर के सौदागर हुए हमार, हमरे साथे रही, हमार जीवन साथी बनी, हमरे दुख सुख में साथ देई। आ तू, तू भी अपन सुंदरता लइके चटबू जिंदगी भर। भागा हमरे गोदिया में की, हमार मेहरारू हमार मेहरारू हुए, मेहरारू रही जिंदगी भर। हम तोहसे झूठ बोलत रहेन सी मजा लिए कत्ती तोहर मजा, पर मजा पाए नाई ना, पर कौनो बात नाई है। अब हमें चाहबो नाई करी, उठाओ, उठाओ हमरे गदिया में की, उठाओ, महारानी बन के बैठी हूँ, जौन हमें फुसलाई ली हूँ। ए जीजा, हम फुसलाए हन कि तू हमें फुसलाई के गदिया में बैठाई ली हो? भागत है कि नाई हमरे गदिया माई की? नाई, नाई, बवाल होई जाई, जा भाग जाओ यहाँ से। नाई, वो तोहर बुढ़िया बकोर दिया जाई, भाग जाओ, भाग जाओ यहाँ से। अरे दादा, अरे दादा, हम नाई जाने रहन। हमें तो दहिजरू पूते बहुत गारम फंसाई दियो, जीजाऊ। बहुत गारम फंसाई दियो। अब तो हमार जिंदगी खराब रहा, और खराब होई गए। हमें कहूँ के नाई रहे, ना घर के, ना घाट के। कहाँ भागत हिउ? भागत कहाँ हिउ? मुँह लुकुआई के, भतार काटो नहीं के, कहाँ भागत हिउ? मटकी ते रुआव ना, ते रुआवत है, हमें अच्छा नाई लागत है। हम अपने जाल में फंसाई लिए रही रे कुछ देर कत्ती, लेकिन हम फंसे नाई, हमें अच्छा नाई लागत है हमारे मटकी। आओ, आओ, हम तोका अपने गले लगाई ले, अब कुल दुख दूर होई जाई, आओ। झिनकुआ बप्पा छोड़ो, जाओ, जकरे जाल में फंसे रहो, जाओ, वही के लगे, हमरे लगे ना आओ। अरे मटकी, हम तोसे बहुत प्रेम करी थे रे, बहुत प्रेम करी, तोरे बिना जी नाई पाइब रे। उ त अपने जाल में हम फंसाई लिए रही हो, कुछ देर कत्ती हम फंस गए रहन, हमें माफ कर दे रे मटकी, माफ कर दे। लेकिन अब हम ओकरे जाल से निकल चुका है, हम तुअर है, तुअर रहब जिंदगी भर। I love you मटकी, I love you. अरे ना झिनकुआ का पापा, तू हमें इसलिए प्यार करत है? और का रे मटकी? I love you two झिनकुआ का पापा, I love you two. कहत रहन हम अपने मटका बिटिया से कि दमाद बाबू यस कुल मेरा नाई, चाहे